का बताई ए बहिनी, 5 दिन तिउहार और रहि गा, पंचमी नकचाय आई, राखी 8-9 रोज रहि गए। बतावा, बिटिया खिया तिउहारी अटावे के बाय, पैसा कौड़ी नाय ना कि बिटिया खिया लइके पठाई दी, मालिक के अपने लइके चला जाए दयावे। अगर तिउहार ना अटाउब, बिटिया के घरे अनुवैया ना पठाउब, तो बिटिया हमार ताना मेहना मारी जे, तोरे तो नैहरवा से केहू अउबे नाय भा, तोहे तो केहू पुछत्तरे नाय ना। का करी, हम तो बड़े चक्कर मा फंसी अही, कुछ समझ मा नाय आवत बाय, हम का करी। तोहू के नैहरे तो तिउहारी ढेर सामान आवा बाय, हमरे समधिन जौन है, साड़ी देहे हैं दो तीन ठा और सबकी ताई, और मेवा देहे हैं, और मैदा देहे हैं, सूजी देहे हैं, खोवा देहे हैं, चीनी देहे हैं, रिफाइंड देहे हैं, अरे ढेर सामान देहे बाटी। हमार मना कहत है, वही में से आधा आधा सामानवा बाँट के और निकाल के और दे दी अपनी बिटियावा का। उ का है ना, पैसो बच जाए, और वैसे बिटिया खिया तिउहारा अट जाए, वरहनो खतम होइ जाए, भले रहे। अब अगर हमार बिटिया आवइया होए तिउहारे का, तो जइहें वैसे भैया हमार लइके चलो अइहें, भले रहे एक हिसाबे। लेकिन पतोहिया से अपने कही, का जानी पतोहिया हमार दिए बिटिया खिया सामानवा पहुँचावे का कि ना दिए, ये तो बड़ी मुसीबत यह है। आवा एक आखर पूछ ली, अगर जाए दइहें लइके तो जाए दइहें, नहीं तो चुप्पे पठाई दियबे, चोराई के दइ दिया बेटवा हमार लइके जाए दे आई, जनबे न करिहें मोटकौ। हाँ। अरे ए दुलहिनिया, दुलहिनिया, अरे ए पतोहिया, अरे बहिनी तनिका सुनता? का आय अम्मा, बलाई हू का हमका? अम्मा, बताओ। अरे दुलहिन, का करत रहू? सोत वोत रहू बहिनी? हैं? अरे नाही अम्मा, सोत नाय रहेने, पंखा चलाए के पहुड़ी रहेन, मोबाइल देखत रहेन। बतावा, कौनो काम है का? आय अम्मा, तू तो गरू धनवा खेतवा धान निरावे, का भवा निराय आयु? बहिनी देखत एतनी गर्मी बा, एह गर्मी में ही जान ले जीव निकसा जात बा। गर्मी से परान चला जाए जान पड़त बा। का निराई, का ना निराई, सब फोंका परे जाए। जो जीव रहे, बचा रहे, सब कुछ निरवाही सुरवाही अच्छी लागत है। हाँ अम्मा, गर्मिया तो हइये बाटे। हम तो कहत हई अम्मा, परेशान हुए ले धनवा में दवाई डरवा दे तू, छुट्टी मिल जात है। जानती है, फालतू परेशानी झेले से फुर्सत रहत है। और घमाही होती है, दुइये चार दिन में खरा जरि जाई, ओके बाद पानी भराई के खाद डराई दिहू, बढ़िया धान निकरिए और खर जौना सब झुराई जी। जानती है अम्मा, हमार कहा मानत ऐसे करा। अरे दुलहिन, जर त जाए लेकिन धनवा बैठ जात है, यही से दवाइया छोड़े के नाय मन कहत है। जानती है बहिनी, देखा ठिका जे तो मनई वनई दुइ चार ठी गिन लेबे, तो निराय उठे जल्दी। बुढ़ंचन नाही त कहत ही दवाई डरवा जात, बतावत यहाँ कि मनई दुइ चार ठी हेर लेब, निरवा लेब। जा निरवा लिया, निरवा लेबू तो। ए नाही त जब घाम लागे त खुदे समझ में आई जे, दिमाग ठिकाने लाग जे। हम तो जाब ना खेते में, फूँका पारे जाए। ए घामे में निरावे खुरचे। अच्छा हे दुलहिन, एक बात कही, जाहे ताय बलाइन बहिनी, वका बताई दी तुहें, यही ताय बलाइन। जानू? आ फिर धान पिसान निरावे जे, उ तो रोज के काम आटे। निरा लिया अब कौनो टियम मा घरी पहाड़ में मनई तनई लगवाई के। हाँ तही बहिनी ना, जानती है दुलहिन, जौन तोरे नैहरवा से तोरे तिउहरिया आई बाय, दुई बियग भर के, बोरा भर के बढ़िया ढेर ले, वही में से कहतू तो आधी अपनी बिटियो के पहुँचाए दीत। आय दुलहिन, अब तो जानती नहीं यहाँ तुही धान पिसान लगाए यही फुर्सत पाएन, पैसा कौड़ी हाथे आहे ना, जौन रहा सब धाने पिसाने में यही फूँक देन इधर उधर मा, पैसा वैसा सब खतम होइ गए। या दुलहिन, हमार कहा मनतू बहिनी, तो दे देतू तो भेज दीत हम बिटिया खिया अपने तिउहरिया। अगर जब तिउहारी न जाए दुलहिन, तो यह जान लिया हमार बिटिया बड़ी ताना मेहना सुने, और बड़ी बेइज्जती के सवाल है, यही जान लिया। या बहिनी, ऐसे कहा माना तो आधा सामान दे देतू, तो हम बिटिया खिया पहुँचाए दीत। या दुलहिन, हे अम्मा, जब ये ऐसन बात यह है, तो नाही तो करबा तिउहारी दे दिया, लेकिन जौन कपड़ा लत्ता हमारे अम्मा देहे बाटी, भाई वका तो न दे पाऊ। जानती है अम्मा, उ का है, हमारे अम्मा साड़ी हमरी ताईं देहे बाटी, हम ऐसे आपन साड़ी न देब केहू का। या अम्मा, तुका दिए के होए त खरीद के दिया। आ त्योहारी रही बात, तो जवन मन कहा जावा धरा बा बोरा मा, अपन खोल के निकार के दइ दिया, हम रोकत नाई ना। ठीक है अम्मा, लेकिन जवन हमार माई हमका देहे बाटी, वहका त भाई हम ना दे पाउब। का हुआ? सब कुछ जाए, त का हमरी बिटिया वही धोतिये न जाए? आ तहार माई तोका सुंदर सुंदर देहे बाटी, त उहे वाली सड़िया दे काहे ना दे तू? कुंवर कुंवरिया है, हमारी बिटिया के दे दिया, ओके बाद आपन खरीदू पहिनू। का हम तोका रोके ही? अरे जतना देती हो, उतना तू हमसे ले लिहू। अपन जाऊ पैसा नीक के खरीद लिहू, जौन तोहार मन कहे। जानती है? बोला, जब हमार बिटिया के बात आई बा, तो कत भाई देख बाती उहारी। अटे तमाटे चाहे जैसे अटे। जान गऊ? देखत यह बहिनी, हमार माई साड़ी हमका देहे बाटी। सावन मा सोमवार भूखी रही थी, पूजा करे के ताई, इतनी सुंदर साड़ी बाय। अब बतावत यहाँ दइ दिया हमरी बिटिया का, काहे दइ दी बतावा बहिनी, हम इनकी बिटिया का? जौन चीजिया जो हमार महतरिया हमका देहे बाय, तो वहका काहे दइ दी बतावा? ला बूढ़ा हमार धोती उठा के अपनी बिटिया के देती हैं। रहा बूढ़ा, जैसे देती है नाही तो ना करबे, लेकिन भगवान चाहिए हमार सराप लागे तो जैसे हम ना पहिने के पाइत है, ऐसे वहू ना पहिने के पइहैं। उन्हों के धोती इधर उधर जाए, हैं, नाही तो जैसे हमरे नैहरे के आई धोती बिटिया के दे दिया, वैसे हियाँ से जाए धोती, तो उन्हों के सास ना केहू न केहू उठा के दे दे, तो कहीं। का भवा रे पतोहिया, का सोचत है बगलिया मुँह कइके? आय, गुस्सात उस्सात है का? बिटिया के तिउहरिया पठैता है तो। अरे नाही अम्मा, गुस्सात उस्सात नाई ना, दइ दिया जौन तोका दिए के हुए। आ सड़िया लइ लिहू, दइ दिहू, हम रोकत नाई ना, हे अम्मा। अरे हमार दुलहिन, तू केतरी नीक के बाटू। बिटिया के ताई धोती दिए का, आ तिउहारी पठावे के पंचमी का, यक्का दाई नाई मना करती यहाँ कि हमरे नैहर के सामान न दिया, खरीद के दिया। हियाँ देखी थी, एक एक घरे बा पतोह है कि नैहरे सामान आए, सास झाँके के नाई पावत कि निहारे के पाई जाए। ये दुलहिन, तहार सोच विचार सबसे अलग है। हाँ बूढ़ा, हमार सोच विचार अलग काहे ना रहे? अब्बे ना दियबे, नाही कह दियबे, तो हमार सात पुश्त तू गरियबू, तो हम उहे नाई करा चाहित है कि हम रण मचाई। जानती है बूढ़ा, जहाँ जौन करत हुआ कह लिया, दइ दिया जेका दिए के हुए। राम चाहिए जैसे तू हमार जीव जारती है, वैसे तोहार बिटिया जरते रहिए। ये बूढ़ा हमरी सराप से सुखी न रहिए, और न उ धोती पहिनाइन का पइहें। हमार भाई तरी नीक के हमरी ताई धोती लावा रहा। हमार महतारी धोती खरीद के 1200 के दिहिस कि बिटिया तोरी ताई तिउहारे पे धोती दीत है। बतावा ले, का हमरिन धोतिया रही बूढ़ा का दिए का? इनके रुपया पैसा नाय रहा दिए का कि लावा दई दी। ये दुलहिन, त बहिनी चल तू जौन जौन तोरे नैहरा सामानवा आवा होते पंचमिया के, चल तू सब दिया तू, त दई दी त लइके वही में से भाई एक दई औते लइ जाते, जानती है। हाँ, हाँ, अम्मा, काहे नहीं? चला, चला, हम निकाल दीत है, जौन कुछ हमार भैया लावा रहे। हाँ हो दुलहिन, तोहरे भैया तो ढेर सामान लावा है पंचमी पे। ये दुलहिन, का हुआ भाई करे अतरा अतरा? थोर थोर निकाल दी, और सब अपने बिटिया खिया पहुँचा दीत है। जानती है दुलहिन, इहे मन कहत बा बूढ़ा का पकड़ के दई मारी। हैं, नाही तो बतावती हैं, थुअर थुअर निकाल के धई दी और सब दई दी बिटिया खिया। बिटिया बहुत कुछ होई गए, हमरे नैहरे से आवा, हम ना बनाउब खाब तिउहारे का, सब बिटिया खिया दई देवैया बाटी। ये सिया है। अरे ए दुलहिन, अरे बहिनी बोलतू काहे नहीं? केतरा केतरा निकाल दी, जेतरा तुहे बनावे के हुए, ओतरा तो इतना निकाल दी। और सब बिटिया खिया पहुँचाए दी, का हुए धई के खराब हुए। आए बहिनी। हे अम्मा, बोली का हम? हमरे बोले से का हुए के बाय? जब तुहे दियाइन का बाय अम्मा ना, सब बांध के दे दिया बच्ची खिया चला जा जेतना सामान बाय। जानती हैं, जब हमें बनावे के होए त का तो दुकान से मंगा लेबे सूजी उजी, मैदा वैदा, अब बना लेबे। जानियो, फालतू का करे के हमसे निकरबू चुंगी कढ़बू, ऐसे दे दिया गठरी सहित सब, चला जा जैसे आवा बाय। अरे हमार दुलहिन, तू कितने अच्छे विचार के बाटू बहिनी, बतावा तहार सोच कितनी बढ़िया बाय कि तू हमरी बिटिया के बारे में केतना सोचत हू। हियाँ देखी त एक पतोह है यहाँ की नैहरे के आवा चीज, कौनो चीज केहू के झाँके के नाहीं देती कि मनई देख लिए का चीज आवा बाय। अब तू सब हमरी बिटिया के पहुँचवा देती है, आय। अरे जब बूढ़ा तोहरे मारा बनावे खाए पाउब तबे तो खाब। बिटिया सी है तो लइके जा, दे आओ बिटिया के, का बताई और हम। ये सड़िया बहिनी तोहार भैया लावा रहे का? सड़िया देखे में तो बड़ी सुंदर है। अब हरियर हरियर लावा रहे एक ताई बढ़िया साड़ी। हे अम्मा, हम अपने भैया से कहे रहन कि भैया मैं ता हरियर हरियर साड़ी अबकी सावन में लाया, यही से हमार भैया साड़ी मरी ता दुई ठी हरियर हरियर लावा रहे। एक ठी लाए पंचमी पर दई के, अब राखी पर जाब रक्षाबंधन बांधे, त हमार भैया राखी बंधाई उ साड़ी हमें दइहैं। जानती है अम्मा, साड़ी हमार भैया 1000 रुपया आवा रहे त हमका दई के गए है, 1000 तिउहारी दई के गए, साड़ी, इतना सामान दई के गए। ए दुलहिन, रखिया के जाबे करबू, सड़िया नीक नीक पउबे करबू, त का करबू खइया भाई, यहू का दई दिया सड़िया सहित, रुपया सहित चली जा बिट्टी खिया का, जानती है। अरे बहिन बिटिया ही पहुँचा देबू, त बहिनी हो, उन्हों का ना हुए त तोहर सबके ना हुए कि हाँ नैहरे से तना आवा रहा है, जानू। अरे तब अम्मा, कब तुहे हम रोके ने कि रहाई दिया दिया के? इतना सामानवा देती है ना, हमार जियरा निकसत है। का ये एक सड़िया 1000 रुपया दियत हमार जियरा निकर जे? यहू का दई दिया, कौनो दिक्कत नाई ना। हमरे साड़ी दुनिया नहीं है। आ नवा हुए कौनो बात नाई ना, हमके उसका है नाई जाता, जौन बात तौन पहिन लेब हम। जानती है? अच्छा चला ठीक बा, लावा फिर लावा दई दिया, पन्नी में का धई दी, और उस खदिया के बोरी में सब भर भर बांध दी, पन्नी में अलग रहे लिफाफा में बड़ा बड़े, तो लइ जाए भर के दे आवे बच्ची खिया सब तिउहारी। पंचमी दुइ रोज और रहि गए, नहीं तो का हुआ जइहैं पंचमी के रोज तिउहार लइ के बहिनी बिटिया खिया दुइ चार रोज पहिले पहुँचे के चाही। नीक यह साड़ी है अम्मा का, लखतिया घुर घुर। अरे हाँ दुलहिन, सड़िया तो बड़ी सुंदर है, महंगी हुए सड़िया। ले चला कि हमार बच्चू इतनी सुंदर साड़ी पाइ जइहैं। और कहाँ हमरे तरह पैसा कौड़ी जुहात है अपनी बच्ची के ताई खरीद के दी। अब तोहार भैया लाए के कमात है परदेस में, तुहे नीक नीक पहिनावत ओढ़ावत है बहिनी। बनवारी बेटा के बलाई त लइया दया में हमरे बिटिया के तिउहार, चार दिन और तिउहार रहेगा, नहीं तो कब जइहैं। अरे ए भैया बनवारी, ए बनवारी बेटवा, अरे तनिका हियाँ आओ तो भैया। का बा रे माई, बलाई हो का हमका तू? आय अम्मा। अरे हाँ बेटवा, बलाएन त हइये। लइ जाते बच्ची के तिउहार अटाए उता। भैया, दुइ रोज और रहि गए पंचमी। कहिया लइके जाबा हमरी बिटिया के तिउहार तू? बतावा। नाव ना लिया तो जब तक हम कही तो नहीं। बहिनी बिटिया खिया के लइ जाई तिउहार अटाए दी। हमरे समझ में ना आवत कि जौना दिन हम मरि जाबे बेटवा, वही दिन तो हमरी बिटिया कैसे तू ख्याल करबा दुइनो परानी, तिउहार अटउबा। अबहीं तो हम जियत ही तो चार दाईं हुरियाई तबो ना जल्दी सुआनात्या। बतावा, दुइ रोज रहि गए पंचमी। मनई का कहत हुए कि तोरे नैहरो से तिउहारे ना आवा बाय। हमार बिटिया देवराना जेठाना के बीच में बा, ताना मेहना मारी जात हुए कि नाय? देखत यह बहिनी हरा, हमार बूढ़ा कवन बोल बोलती हैं बेटवा से, जौने दिन मर जइहैं वही दिन इनके बिटिया के पूछे। आ तवन की हमरे नैहरे के सामान सब बिटिया खिया पहुँचावती हैं। या बहिनी, अगर हम गलत कहत हुअबे तो कमेंट में जरूर जवाब दिया जाए। जानती हैं, जितना हमरे साथे बूढ़ा हमार करती हैं, देखती हैं, जितना बूढ़ा के बिटिया का तेरज है अपनी, उतना पतोह के ताई तेरज नाय रहते। या बहिनी, इतना दिन होइ गए, 12-15 साल आवत जात, कबो न कहे होइहैं बूढ़ा लिया 500 का सड़िया तोका खरीद के दे दी, पहिन डारा मोटका। अब बिटिया जई दाई है, तई दाई खरीद खरीद दइहैं, तौने बतावती हैं, इतनी नीक साड़ी त हमार बिटिया कबो पहिनइन का ना पौते कि 1000, 2000 जितने का इनके लगे पैसा रहे, व्यवस्था रहे, खरीद के दिया थी। यस झूठनी बाय बुढ़िया हमार। कहा बहिनी हरा, अबहीं त मलकिन पुरखिन सब काहे गई बाटी, त बिटिया के इनके ख्याल हम करी, दिए लेन त ये आगे बैठी बाटी, त हमहू दी इनकी बिटियावा का, यऊ दिए हमहू दी। ये बहिनी उहे चाहत ही, त तना हमरे बस का ही नाय ना। बतावा, हमरे नैहरे के धोती आई, हमरी ताय आई बाय, वका ये उठा के दे देती हैं हमार भाई, तने वथो से लायक हमका देहे रहा। अरे हे माई, पहिले तो त ई बताओ हमसे, इतना सामान हमरे ससुरारी से आवा रहा हमार सार लइके, हमें ऐसे लागत बा कि उहे सामानवा त उठा के दियत ही। आय माई? अरे ये बेटवा, जब तोहरी ससुरारी से आवा रहा तरा सामान, तो का भवा? हमरी बिटिया खिया चला जाता है अब ये सामान, बस पैसा दे के खरीदे के पड़ते, 2-4-6 हजार रुपया लागत त्योहारी पठवे में। ये सब सामान सब धरे बा, ऐसे बिटिया के यहाँ पठाई देबे, का दिक्कत है? अरे जब हमार पतुआ कह दीस कि अम्मा पठाई दिया है सामानवा, तो कवन दिक्कत बाटे? तोरे कवन जरकस होत बा भैया? पतुआ के ना जरकस बा, बेटवा के जरकस होएला। अच्छा, तो हमार मेहरारू कह दिहिस, अब ओकरे मन मा का चलत बा, का ना चलत बा, तू जानत यहाँ? बतावा अम्मा, मेहरारू के नैहरे से हमरे आवा सामान तू पठाई दियत हा अपनी बिटिया खिया। लावा पैसा दिया, हम खरीद के लइके जाबे। जानियो अम्मा, हम ई सामान ना लइ जाबे, एका चुप्पे मारे लइ चला घरे धरा। और त्योहारे का पंचमी के बने गोझिया, और ई साड़ी दइ दिया हमरी मेहरारू का, ओकर भाई दइ के गा बा। पैसा दिया, हम रास्ता में साड़ी खरीद लेबे। चला दिया। अरे उछिन्नी काटू, हम तो जानन मेहरिया के जरकस होए, लेकिन पतोहिया से ज्यादा तो बेटौना के जरकस बा बिटिया खिया जाए से। बताओ पहिले बनवरिया तै, कै हजार रुपया हमें देहे बाटिस, जौन तै का दी तो बिटिया खिया मेरे त्योहारी लेके जाबी। आय? ये माई, सगरू कमाहिया त कमाए के हम तोहरे न हाथवा में दीत हर महीनवा। कवन हुआ मेहररुआ का दीत है? बाबू कमात हैं, उहो तुही लियतिया, हम कमाइत है, उहो तुही लियतिया, भैंस राखे बाटू, दू दू ठोर दूध बेचतिया, उहो तुही धरतिया, गल्ला पानी बेचतिया, उहो तुही धरतिया, तबो तोरा रुपया पैसा नाई बाय। आय माई, तबो न तोहार रुपया से पेट भरा तना तना पावतिया है, तो अब ना भरे। जानियो, बताओ, मेहरारू के नैहरे से हमरे सामान आवा, उठा के दे देती हैं बिटिया का अपनी। यस इनके दिमाग के बलिहारी बा, अब इनका का कही हम? अरे उछिन्नी काटे, मनई लगा के धान लगवाएन, बियरन खुआएन, ट्रैक्टर के जोताई देन, खाद आए, पास आए, पानी आए, ओमा पैसा ना लाग खेती बाड़ी बोए जोते में। तब जौन गिनावत है, 12-15 हजार रुपया तो खेती बाड़ी बोए में लाग गवा। रुपया धई के हम बैठी यही, लाओ, ला 6000 रुपया दे, तो दी वही लागे लइके जा बिटिया खिया, जब ऐसन बात ही है तो। ये अम्मा, हमारा तो भाई पैसा ना बा, चाही पठवा और त्योहार चाही ना पठवा। अब माई पूत के हुअत यह होई जाए, कस के सुन ली, तब वही लागे कुछ बोली। अबहीं नवई बोली तबई ठीक बाय। अरे तता लाज शरम धोए के पीन लेहे बाटे, तोरे कवन इज्जत यह है? चाहे जाए त्योहार तो न जाए तो, तुअर थोरी होए, तुअर निमोसी बदनामी होए, ताना मेहनत हमार बिटिया सुने, तो का का सुने के बाय? तब तो चाहत हम अपन बिटिया के न पूछी, छोड़ दी। चुपाई मार के सारा सामान हम समेट के भर दी ता खदिया के बोरिया में। आ लइके जा दे आओ हमारी बिटिया खिया। जान गया? ए जी, तू काहे तना गुस्सात बाट्या? अम्मा से लड़त बाट्या? जब अम्मा कहत यहाँ त लइ जा दे आवा, रह दिया हमार भैया लावा बाटे त। लड़ाई झगड़ा जिन करा। एक आध किलो सामान लाए दे दुकानी पर से, हम बना देबे तिउहरवा के गोझिया ओझिया। और धोती के बात ही रही, तो धोती तो हमरे बहुत ही है दुनिया में। जा दिया बहन बिटिया खिया चली जाए पहिनी है तब, जनिए तो कहाँ हमरे भौजी के नैहरे से आई रही। लड़ाई झगड़ा जिन करा। अरे मोटका वका तो हम जानता यही कि तू ऊपर ऊपर बोलत यहा। अबे बदियम हमरे जियरा के लगबू कि तहार माई सब मेरे नैहरवा के उठा के दई दिही बिटिया खिया। का सोचता रे बनवरिया, लइके जाबी कि ना जाबी? बताओ, नहीं तो हम खुदे चल जाई अपनी बिटिया के दे आई। एक ठे टेम्पू वम्पू बुक करी। जात ही ए माई, जात ही भारू। जाई नहाए वहाए तैयार हुई तो ही लागे जाई। हाँ, जल्दी से जा, जा नहा, नहा के तैयार हुआ तो। जात ही, सब सामान भर भूर के तैयार करे रहा बोरी। आई के औलाद ले लेके भाग जाई। अब बतावा बहिनी, मनसेधू हमार सामाने के ताई हमरे लड़ाई कइ लिहिस बूढ़ा से, लेकिन बूढ़ा नाय मानी त नाय मानी। जा, जा, हम अपने मनसेधुआ से न लड़ब। अबे मनसेधु से कहबे करी त कहे कि अरे हम तो कहत रहन, तू ही तो कहू कि जाए दिया। अबे उल्टा हमही हमार मनसेधु चूतिया बनाए दे, नहीं तो मनसेधु से लगबो करित, झगड़ा लड़ाई करित कि हमार सामान, हमरे नैहरे के सामान, त्योहार आवत, हर महतारी बिटिया खिया पठाई दिहिस। जा बूढ़ा, जैसे तू हमें जलावत हिया, वैसे तहार बिटिया न तड़फड़ान त तू कहू, फलानी का कहत रही ही। अरे का हो बड़की जिज्जी, खाना वाना बनावत हिया का? हाँ बहिनी, खानवा बनाइत है। बतावा, कहाँ जात हिया? कहूँ बहिरियानी है का? अरे नाही बड़की जिज्जी, का रे बूतस फुर्सत पान त हम कहन जाई बड़की जिज्जी खिया से हिंचा घूमे टहरे आई। काल से तुसे मुलाकात ना भे बड़की जिज्जी, यही से। अरे बहिनी, उ का है ना, कल हमरे भैया आवा रहे हैं, तो यही से कहूँ भैया रुके है, फिर उनके लगे कुछ देरी बैठ गए, आ फिर चला गए तो घर का काम करे लागन। यही तोरे सबकी वरिया ना मौका पाएन बहिनी आवे का। ये जीजी, त तो भैया आवा रहे, ढेर सामान लइके आवा रहे होइए। तोरे नैहरे त ढेर ढेर सामान आवत है जीजी। हाँ बहिनी, आवत रहा ढेर सारा सामान, लेकिन जब बूढ़ा के मारे खाए बनावे पाउब तबै तो। काव किही बड़की जिज्जी, बूढ़ा धइली कमरा में उठाए के, दियत नाय बाटी का? अरे नाही बहिनी, दखिनहा धइ नाय लिही। हमार भैया काजू लावा रहे, बादाम लावा रहे, किशमिश लावा रहे, 2 किलो ले खोवा लावा रहे, 4-5 किलो मैदा लावा रहे, चीनी लावा रहे, सूजी लावा रहे। अरे ढेर सामान हमार भैया लावा रहे। आ एक ठी बढ़िया हरियर हरियर साड़ी लावा रहे सावन मा। आ 1000 रुपया दई के गए है। बूढ़ा हमार सब लइ लिही आ उठा के दई दिही बिटिया किहाँ उहै सामानवा। बतावा, हमार भैया तरे ओथू से लइके आए, यक्कौ न पहिने के पाएन, न खाए बनावे के पाएन। बुढ़िया एतरी डाइन है कि हम का बताई। जानती है दखिनहा? हाँ ए जीजी, जब तोहार बूढ़ा दिए लागी ही, तो तू यक्कौ आखर रोक नाय पाई हू कि हमार सामानवा न दिया तू, बिटिया किहाँ खरीद के दिया जौन तू का दिए के हुए। अरे बहिनी, का रोकी? वह निहा दिया है, मनसेधू हमार रोकी तोसे लड़ाई कइ लीही, तो हमरे रोके वो मनती? नकटा के मुँहे काव लागी? बहिने रोक दी त जवन जवन गारी, जवन जवन बात कि हम कहत हई मरती हमार पेट भर देती। यही सबसे बहिनी संतोष कैलन, हम बोले ना कुछु। हम तो कहन जा, जैसे लई जाती है, हमरे हाथे छोड़ के हमार भाई तने वथु से लावा रहा, वैसे राम चाहिए तो तोहार बिटिया न पाए पहिने का खाए का। हाँ, का करबू जिज्जी, राम न करे, नकटिन बुढ़िया मिल जाए। यही तो है जिज्जी, हमार भैया आवत है तो हम तो कहित है भैया, 100 रुपया नेवता ता दे, ज्यादा कुछ देहा ना। बूढ़ा के अंदर लालच बहुत ही है हमरे। वो ऐसे बिटिया किहाँ ढुआ ढुआ पहुँचावती है जी हैं। एक दाएं ऐसे हमार भैया ढेर सामान लाए, ये भल भाई तुरंत बूढ़ा हमार पहुँचा दी बिटिया किहाँ भर के। हम कहन ठीक है, अगली दाईं तो हम रोक देहन। जानती है जिज्जी, हमार भैया कुछ ना लौटे। से हमार माई हमरी ता कुछ भेजती ना है, जवन कुछ हमें खाए के रहे, जवन कुछ हमें लिए के रहे, जब हमार माई चुप्पे दई रही, हम लाए के धइ ली थी। और हुआं से केहू के हाथे ना पठौती हमार माई। जानती है जिज्जी, हमार बूढ़ा ऐसे करत रही। अब जो खरीद के 1000-2000 के सामान पठइहे, तब समझ में आवत है। और त्योहारी जरूर पठइहे। आ हमें कहिए, "अरे, तोरे नैहरा वाले कटबा नहीं करते का?" लइके अइहे, 100 रुपल्ली वह जुहात है, वह दई जात है। ऐसे ताना मारत ही। हमहू कही ताना मारे रहा, हमें कौनो फर्क ना पड़े बा। जवन जेकरे रहे उहे दई के जाए, केहू आपन घर दुआर ना दई जाए। तू सहिए कहती है दखिनहा बहिनी, अब हमहू ऐसे करबे। अब भैया से बता दे कि कुछ न दइहे हमें लाई के, हमरे ससुरे न पठइहे। हमार भैया बाह बाह पे रहा थे, उनसे रोकी थी मुला मनते ना है। कहिए अरे बच्ची जब तक हमरे बाय तब तक हम बहिन बिटिया के ना छोड़ब, हम पहुँचाउब, जब ना रहे त कौनो बात नहीं ना। जाए दिया जेकर दिया थुआ दिया दिया उनका। यस हमार भैया हमही का समझावत का करी रे दखिनाही। बतावा, एतरा सामान आवा, तू एक्कौ न खाए के पाऊ, न बनावे के पाऊ, धोती साड़ी आई, न पहिने ओढ़े के पाऊ, सब दे दिही, केतना दुख भवा तुहे, आय? अरे बहिनी दखिनहा, तुसे हम का बताई, जानती है, करेजवा ऐसे दिए लागी त हमार फाट गवा, हे जान लिया वहाँ से ना गिरी, अंदरे अंदरे से फूल के रह गए रोए के। केतने वक्त से हमार माई पठाए रही हमरी ताई। मुला बूढ़ा केस पानी मर गवा आँखी के। इनके रुपया बर के रही ना खरीद के दे पाई। हमरे नैहरे के सामान उठाए के दे दिही। चला ठीक है जीजी, बना डाला, का करबू अब? अब तो दइन दिही, अब तो बहावा डियाला हाथे ना आए जीजी। हाँ बहिनी, अब कहाँ हाथे आए? हमहू आन एक पच्चा छोड़े यही, एक पच्चा और डारे यही। हम कहे लाओ बनाई कुछ, भूख बहुत जोर लागी है। हेलो, हाँ बिटिया। हाँ? अरे हमें लागत बा बूढ़ा अपनी बिटिया से बतलाती हैं। चली देखी त का बतलाती हैं, कुछ तो जरूर बिटिया बतावत हुए। हाँ हाँ जीजी, चला सुना त का बतलाती हैं अपनी बिटिया से। और बच्ची हाल चाल सब भले बा? अरे अम्मा, भले का वही अम्मा, तुसे हम का बताई ए अम्मा। का बा बिटिया, काहे के रोवतिया हा? हाँ बच्ची, जवन भैया के हाथे सामान भेजाए रहे अम्मा, त्योहारे पे बूढ़ा सारी गठरी सहित हम बिटिया खिया पठवाए दी हे अम्मा। हाँ, जवन साड़ी 1000 रुपया दे रहे, एतरी सुंदर हरियर हरियर साड़ी रही अम्मा, कि हम का बताई, हमें बड़ी पसंद साड़ी रही उ। उहै उठाए के सब अपनी बिटिया का दई दी अम्मा। अब बोलत रहन तो बूढ़ा कही कि बोली न नहीं मारब। छोटकई जनी नंदिया वो हमार बूढ़ा, दू जनी घेराए घेराए हमका वही घरही में मारी, वही जा कपड़ा के ताई, और त्योहारी के ताई। अरे रे मोरे रामा, अरे दई दी त दई दी, वो काहे हमरी बिटिया का घेराए घेराए मारी ही? बतावा ले, हम अपने पतोहू से सामान सब छोड़ के देहन। हे बच्ची, तोरे भौजाई के नैहरे से उ साड़ी आई रही 1000 रुपया, ओतनी त्योहारी गई रही, उहे सब देहन उठाई के, वही दई दी अपनी बिटिया का। हमें पठुआए हुए तबे भले रहते, और तू बच्ची यहीं दई दी धोतिया वोतिया तुहें, हम ना जाने नी बुढ़ियावा छलवा ऐसे करे, नहीं तो हम नवे पठाए त्योहारवा। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, सब केहू सुनत जात हैं, हमरे नंदिया कैसे रोवती हैं बुलुक बुलुक। ई हमार सराप आए लागे सराप, हमरी सराप से सुखी ना रही है, जैसे बूढ़ा हमार हमका रोवाई ही। चला, हमसे छोड़ के दी तो भले दे दीस बुढ़िया, दूसर केहू पहिने चले, लेकिन नंदिया हमार ना पहिने। बतावा, एतने वतु से हमार भैया हमरी ताई लाए, बूढ़ा अपनी चालाकी से बिटिया के दई दी, आ हम ना पहिने के पाए, तो भले किस बुढ़िया उनके बुढ़िया अपने बिटिया के दई दी, ठीक तो किहिस। हाँ तो ये बहिनी भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग कमेंट करके जरूर बता दियो। अगर वीडियो पसंद हो तो वीडियो को लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कौनो अगली नई कॉमेडी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।